एक शर्त पे बियाह कराउब, कराउब तो। कौन? अगर दारू पियत होबे तब बियाह कराउब। हाँ, तो पीत है हम ना, खूब पीत है, एकदम टल्ली रहित है, रोज दिन रात ऐसे गरियावा जात रहित है। तो हमका इहे कंफर्म कराए नहीं रहा, तू दारू पियत है, शादी ना कराउब। हे मैडम जी। क्या है? हियाँ आवा तनी से। मैं नहीं आऊँगी। अरे आवा, तुरंत चले जाओ, थोड़ से काम है बस। बोलो। भले आहा? ठीक हूँ। तनी से लगे हू। क्यों? अरे आइए तो, लगे होकर बात किया जाता है ना। नंबरो दे दे आपन। नहीं, अपनी शकल देखे हो आईने में? हाँ, शकल तो देखे ही हैं। अपनी दिखा दीजिए। मेरी क्या करोगे देख के? वही तो पसंद किए हैं हम। तो अपने हद में रहो, ठीक है? लेकिन एक बात यह है। क्या? हमसे बड़ा अमीर वैसनो केउ ना आया है। ओ दिन पोल खुली रही, भले पोल खुली रही से, उ सब सही रहन है, वो जान के बेइज्जती करत रहे हैं, तो ये जीजा। अरे चलो, तुम जैसे ना मैं बहुत देखी हूँ। का देखे बाटू? बोला। तुम किस लिए बुलाए मुझे ये बताओ, मुझे तुमसे बकवास नहीं करना। ना ल्या। मुझे पैसे नहीं चाहिए। कितना लेबू? अब तो दे दे। क्या? अरे नंबर मांगत इतनी देरी से, और का मांगत ही? नहीं, मुझे नंबर नहीं देना, मैं तुमसे बात करूंगी। ए मैडम, अबे हमका तू जनतू ना है, समझे? क्या करोगे? आईफोन ले ही। हाँ तो लिए रहो ना, मुझसे इससे क्या मतलब है? आई जाऊ तो ऐश करबू। बकवास मत करो, नहीं तो मैं जा रही हूँ। जात तो हा, लेकिन एक बात ध्यान दे रहो, चलते आत्महत्या करे, लेटर में तोहार नाम लिख देबे। ठीक है? कूदब, बचाए लू, बचाए पाऊ तो नहीं जाने रहू तू। हमका केउ और बचाऊ न पाए, केउ केस उतरब ना। देख लू, 5 मिनट में, 5 मिनट इंतजार करो, ना कूद के मर जाब। हम कहते दिन न बतियाबै, और उ पेड़े पे चढ़ के अगर कूद के मर गया, त हम फंसब, हमरे जीजो फंसही। एसे अच्छा ओका जाके बचाई ली। जोश जोश में कह तो देहे चलते ही कूद के मर गया। अब पेड़वा पे चढ़े में गाड़ी फाट दिया है। पता ना है आवे कि ना आवे, का करी अब हम। चलते ही चढ़े, देखा जाए जौन होए। हे, तुम वहाँ क्या कर रहे हो? नीचे आओ। पागल हो क्या एकदम? हाँ, पागल ही हम तोरे प्यार में। नंबर दे देबू तब नीचे उतरब, नहीं तो हमका केउ उतार न पाएगा, जान लिहू। नीचे आ जाओ, नहीं तो मैं पुलिस के पास कॉल कर दूंगी। मतलब पुलिस के फ्री फंड में नंबर दे देबू, हैं? अब हम हियाँ पेड़े पर से चढ़ के मरत हई, हमका नंबर ना दे सकत या? दुनिया में बहुत सारी लड़की हैं, उनका नंबर मांगो, मैं अकेली थोड़ी हूँ। एक लड़की हमका और बोले रही ही कि दुनिया में बहुत लड़की हैं, जा और केहू के नंबर मांगा, तो वह तोसी नंबर मांगे लागे। अब तू ये कहा दिया। बोल रही हूँ, सीधे नीचे आ जाओ। अब हम सीधे कैसे जाई? अब हमका तिरछा जाए के पड़े, पीछे मुँह ना। ज्यादा बकवास मत करो, सीधे नीचे आओ। ए, बेचुआ है, उतर जा, नहीं तो अगर हम आ जाए, वहीं ठेल दे, बताइ देत ही। आवा तू ठेला। हाँ, तो उतर जा फिर, जौन नाटक करे, अबे तो मनाही कइ देब हम। हाँ, तो अपने सढ़ुआइन क हाथ हमरे हाथ में दे दा, हम उतर आउब। अपने सढ़ुआइन हाथ नाहीं, अबे तो हम दो चार लात देब, इहो बताइ देत ही। अब दिमाग ना खराब करा हमार, चुपचाप कहत ही दे दा, हम चलत ही कूदे। हाँ, कूद जा। सोच ले कहत ही, हम तनिको मजाक ना करत ही। हाँ, कूद जा ना, का हम मजाक करत ही का? एक दाएं और कहत ही, सोच ले। हाँ, कूद जा, कहत ही कूदा। अब की लास्ट बार कहत ही, सोच ले। हम सोच ली नहीं यार, तू कूदा। अरे तनी देर सोच ले ना, इतनी जल्दी काहे बोलत हा? कूदा, अच्छा सोच ली। अरे तो यार, इतनी जल्दी जल्दी के सोचत है यार, कुछ देर सोचबे पहिले। अरे जीजा, रहने दो, नहीं तो सच में कूद जाएगा। अरे इनका आदत हम जानत ही बहुत अच्छी तरह से, बहुत फट्टू हैं, कूदिहैं ना। कूदा। न मनबे? नाहीं, न मानब। बतावा ता, चढ़ गया तो अपने सढ़ुआइन बियाह तोसी कराइ दी, कमा धमा के एक्को नाही, कमा खियाइ लेबे तू। हमरे पास ये आईफोन बा। हाँ, आईफोन है, वो लीन रह खेत बेच के जौन एक बेस्सा है। अरे तो हम तीन गिनती गिना बताइ देत ही, फिर कूदियो जाब। बस तीने गिनती हो? हम कहा दी 100 तक गिना तू। हाँ त पहले कसम खा। हाँ, हाँ, कूद जात है, कूद। पुलिस वाले तुहिन पकड़ के ले जाइहैं, सोच ले कहत ही। हमका लागत है इसने उतरे, रुका हम बतावत है दिमाग। ठीक है। अच्छा, उतर, बियाह कराए देब, उतर। कसम खा पहले। कहाँ कसम? हमार कसम नाही, सढ़ुआइन कसम खा अपने। अबे त वैसे मरे चढ़ा है, तहाँ कसम खा लेती, मर जीवत कौन दिक्कत है? हाँ, अच्छा, उतर ते कराउब शादी। पक्का ना? और का कच्चा? उतर जब कहत ही तो। हम तो इनके दो चार लात दी। कि जौन प्यार भूत सवार है ना, सब। रहन दे हो तो शादी, का दिक्कत रहे? काहे का? मैं क्यों करूँ इनसे शादी? निक तो है। नीक तो है यार, पढ़े लिखे ना, ना गंवार है एकदम। इतना दुखिया है। तबे कूदे बरे तीन गिनती गिनत रहा, नहीं पढ़ा लिखा 100 गिनती गिनत। आवा दे, आवा तो इनका बताई। बताओ, सच में मर जाता, क्या होता, हम ही लोग फंसते। ऐसन बियाह होए लागे ना, सब इहे करत रहा फिर। जल्दी चला आवा, नहीं तो भाई अब हम ठेलिन देब। चढ़ाई चढ़ जाबू, उतर न पाबू। अब तो का चिल्लात है, तू का दाँत फारे हो? वही जो ऐसे उतर रहा है, उसी को देख के। हाँ, आवा, चला। अरे हटो। हाँ, चला रे, पगला ना तो एकदम। महाराज जी। साले नहीं के। पेड़े पे चढ़ी बा, कूदे तू धमकी देती है। और का? बियाह ना कराऊ। हमका नंबर काहे ना देत रही? नंबर चाहिए होगा? हाँ। दी नंबर? हाँ? दी नंबर तो का? ज्यादा ना बना, ना जाने रहा फिर। का जाने रही? छोड़ब ना हम। होश में हो जा बेचू, बताइ देत ही। हाँ, जौन कसमिया खाए रहे पहले, अब बताओ, बियाह कराओ, कब कराओगे अब बियाह? ये पे आदत छोड़ दे, नीक लड़की देखबे नहीं, जौन तू यह करत रहत है। एक शर्त पे बियाह कराउब, कराउब तो। कौन? अगर दारू पियत होबे तबे बियाह कराउब। हाँ तो पीत है हम ना, खूब पीत है, एकदम टल्ली रहित है, रोज दिन रात ऐसे गरियावा जात रहित है। तो हमका इहे कंफर्म कराइन रहा, तू दारू पियत है, शादी ना कराउब। मतलब गजब दिमाग लगावत है। अरे तो भाई पूछे दारू पियत है का, बताए देते का तू? हमरे पास पैसा हुआ है 500-500 के, करा दे भैया। ये इनके माई जमा करे के दे रही हैं, वह लेके चला आए हैं। हाँ, यहाँ पैसा वह है। जमा करे के नहीं। हाँ, खेत बेचे? खेत ओत ना बेचे, समझे कि नहीं? तो? अनाज बेचे ही। अनाज बेचे हैं। बाबू पैसा लेके यहाँ आए हैं देखावे। अब यहाँ पे आदत छोड़ दे, बताए देत ही। जौन पैसा देखाए के आया तू बियाह करे, इतने पैसा से बियाह होइए? इतना पूरे जिंदगी खियोगे पियोगे इनका? अरे तो यार और कमाब ना। मुझे करना नहीं, ये बात खत्म, जीजा। तो ना करेगा सर? हाँ, नहीं। ना करेगा, है ना? चला ठीक है, ठुकरा के मेरा प्यार मेरा इंतकाम देखेगी तू। अरे तो यहाँ से चला जा, नहीं तो वहीं अंजाम देखबे फिर हमारे तू। जात तो वही। हाँ। लेकिन तू ध्यान दे रहू, बेवफा, बेवफा निकली है तू। यहाँ निकल जा बहे, तोहका बेवफा, बेवफा, तो घरे जाके बताई देब। तोरे हंसी आवत है ना? दाँत जिन फाड़ तू। एक दिन देखू, हमरे प्यार के ठुकरावत या जौन ना, हाँ। ऐसे तड़पबू, तड़पबू कि पाई जाई हमका। लेकिन हम ना मिलब, देर होइ गए रहे बहुत। तब तक तू मर गए रहबे, हमहू जानते। अरे चला, देखत रह, जौन जौन मेहनत करब ना। हाँ। हाँ, का बा? का करबे? खेते में करबे मेहनत ना? चाहे जौन काम करी, पैसा कमाब ना, इनके सामने ऐसे लुटाउब, ऐसे देखिहैं। हाँ, ठीक है, पैसा जाओ। मुन देब, लेकिन एको देब ना। चाहिए भी चला, नहीं। सढ़ुआइन, हमका तो है बस ऐसे। हाँ, बस।